500 रुपये चॉकलेट, 500 रुपये चॉकलेट, 500 रुपया चॉकलेट, 500 रुपये चॉकलेट, 500 रुपये चॉकलेट, 500 रुपये चॉकलेट। ए चॉकलेट वाले, हियाँ आवा। बोलाऊ का मलकिन? 5 रुपये के चॉकलेट तू 500 में काहे बेचत हा? जानत हूँ मलकिन, ई चॉकलेट खाबू ने तोहार दिमकवे खुल जाए। अच्छा, अगर ऐसन बात बाटे, एक चॉकलेट हमें दे दे। नाही, पहले 500 रुपये दे तब देई। ला 500, दा चॉकलेट। एका खाए कैसे दिमाग खुल जाए? तोहका प्रूफ दिखाई देई? दिखावा। अच्छा बतावा, 1 किलो चौरे में कितना दाना होत है? हमें ना पता। अब एका खाई देखा। अब बतावा, एक दर्जन में कितना केला होत है? 12 ठे। देखा ना, तोहरे आई गया। हाँ, सही कहा था, हमारा दिमाग तेज हो गया। तबे 500 के देता ही है।